कुल काम हमही करी अकेले घर के। सबेरे जब से सुत के उठा, तब से सबके बनावा, खियावा, माजा, धोवा। एक ठे हमार जेठान हिय, खाली गदही मतिन खाए खाए मोटाए गइल हिय। एको काम कह दा, त बहाना मार के सुत जाई। हमहू काव माजत हई, हमहू चलत ही कौनो बहाना बनाई, कौनो न कौनो बहाना बनाइब, जात ही अपने नैहरे हमहू जांगर चोराए के। हमें खटे बदे थोड़ी ना है, जेके माजे धोए के होई, आपन माजी धोई, हमहू जात हई। अम्मा हो। का? हम अपने नैहरे जात ही तनी। केथा बदे? ऊ हमरे भौजी के लड़का हो यहाँ न, हाँ। सतवाँ महीना चलत बा अम्मा, हाँ। त केहू करे वाला ना है। हाँ। माई कहले चलियो तनी सम्हार दा, तुहे सम्हारे जात तब हई। तो सतवाँ महीना लाग बा ना, जब आठवाँ नौवाँ लागे जाओ। बुढ़िया हमरे जेठनिया से कम थोड़ो न बा। अबे कौन जरूरी बा जाए के? अरे अम्मा, केहू ना करे वाला अम्मा। ना करे वाला बा तब यहाँ तो मान ले दीदी उदी हइबे करे जौन है। हाँ, बाइन तो दीदी। हाँ, तो हम चल जात ही, फिर जब होई जाई तो हम संभार के चली आई। तब जा, दीदी से पूछे हो? आपसे पूछे आई अम्मा। हम दीदी तो कहत है जा, हमार तो मन ना रहा कब जाए के, ढेर दिन अब। ठीक, अम्मा जात ही, संभार के आई फिर ना। जा। ठीक अम्मा। चला बुढ़िया तो मान गइल कम से कम। चला कम से कम बुढ़िया मान गइल हिय। अब जेठान हमार बैठ के खइहें, जौन गदही मतिन बैठ के खात रहनी ना, हम बनावत रहली है, अब खइहें। का हो, बड़े जल्दी में बाऊ, कतौ जात हू का? आई गइल तो रह ना गइल है। का भा, बर्तनो ना माजे छोड़ दिहू? अरे दीदी, उ जानत हऊ, हमरे भौजी के लड़का होइया है ना, तो वो संभारे जात ही, my phone जांगर चोराई के निकले चाहत हऊ ना? चला देखी कैसे तू जात हू। अम्मा से पूछू है? हाँ, अम्मा से पूछ भाई, अम्मा कहीं न जाए खातिर। ठीक बा, देखी तू कैसे जात हू ना। काहे? हाँ, हमहू जाबे और काहे? अबे तोहे 2-3 दिन पहले बताए रहे ना, हमें जाए के बा नैहरे, माई बीमार बा। ई मोटकी कुल प्लानवे हमार कैंसिल कर देली। का? नहीं, हम जाब, अम्मा से हम पूछ लिए, हम जाब, हम ना जाने। ठीक बा, जा तोहे जवाऊ। कहो हे अम्मा। का? उनका कहू है तू नैहरे जाए बिदा का? हाँ, कहेन हमरे भौजी के लड़किया होइया बा, जात है संभारे। अरे अम्मा, दुख के बात ई बा, जात रहिन त जातिन, हमें कौनो दिक्कत नाई रहा। हाँ। लेकिन हमरे माई के फोन आए रहा बही की, हाँ। कहत बिटिया जल्दी आई जे 4-5 दिन हम नहीं त मर जाब। हाँ। देख ले, घटका लाग बा, गंगा जल ओल नाई देई। तब जा तो हैं, तब उन्हें रोक देना। यार, तेरी बुढ़िया के पटाऊ बड़ा सान। अम्मा जाई तब? हाँ, तब तू जाई आओ ना, तोहार माई मरे वाली देखा, हम रोकब तो उनका बुरा लागे। हाँ। तू बोला के कह देना, का आबै जइही? अरे छोटकी, यहाँ आओ। ले, बड़की कूदी रही, अब जाए। तै अबै जिन जे। इनके माई घुटका लाग बा, जाए दे, देखे दे, पानी सानी नाई देइहैं। और जब तोरे भौजी के होए, तब जाए तै। अबे तू जिन जे, हाँ। ये ती चाहत रही अम्मा कि हम ना जाई। देखत हऊ, हमार माई मर जाए, उ ज्यादा जरूरी नाई ने। और तहार उ भौजाई के पेट फुला बा, होवाई देही त होवाई देही, अबे बड़ा टाइम बा ना। हमार माई मर जाए त का वापस आए का? हे अम्मा, हाँ? हमरे घर के समारे वाला ना, जाइब हम। अरे भाई, उनकर माई मरे वाली बा, अबे तोहरे भौजी के समय बा। जाए दे नहीं, घोटका फोटका लाग बा, जाए पानी सानी पियाए के आवे, मर जइहीं त का फेर यही माई। जवन मोटकी चाहले तवन कइले। का बन बनाता है रे? का भन बनाब? जौन चाहत रहलू तौन भे। जा जांगर चोराई के जात हूँ रगरा 2-4 दिन और, तब हम आई जाबई। हाँ, जा करेजा पसार के तू। जात ही तब अम्मा जानू। हाँ, जा, जा। हाँ। जा पानी सानी पियाए दे, के जानी मरा जाए। हाँ, तब? के जाने कुछ कहबे करें। जा, जा। न जाब, न जाए देब। कुल जरन अम्मा इनके हमई से रहाला, तू खाली ओनई के सुनबू। अरे का ओनई के सुनी, उनकर माई मरे वाली हैं। अबे तोहर भौजाई के अबे ढेर दिन हम लड़किया होए। तो जौन आगे आए, ओका देखबू कि पहले जाबू सम्हारे? बूढ़ा कहियो आज तक हमार सुनलू, एक सुनबू? चली, यो कुल तोप ताप देई जौन है। पानी बरसत है, नैहरे जाए वाला रहली, मोटकी के नाते वहूँ जाए के ना मिलल। कुल जगहिया हमरे कामे में टांग अड़ाए देई। चली अब, चली बनाए के धर दी, तबे न एक थरिया खइहें गटइले। जाए के रहल नैहरे। तो कूदिला, कूदिला ही। का हो पड़ोसन वाली भाभी, सोचत रहे नैहरे जवइया रहू। हाँ, सही तो सुने रहू, लेकिन तू कहाँ सुने रहू कि हम नैहरे जवइया हम तो सुन लेत है। हाँ, तो एमे तो आगे हइबे करा। जवइया तो रहली, लेकिन का करी, हमार मोटकी जेठान जौन बा। अच्छा, मोटकी जेठान ना जाए देस का? हाँ, जाए के हमरे सास से कहत ही जौन है कि हमार माई मरत हईन, 5 दिन में मर जइहें, जात ही हम गंगा जल डारे। अरे मोटकी ऐसे बटबै किहे। का करी ले अब, माइयो हमरे कह देनी है, सास मतलब हमरे, जनते हो, माई का ही लन है, वो कह देनी है कि ठीक है, तू रुक जा, उन्हें जाए दा। तो का करी? ऐसे बढ़िया अलगे बनवा खा ना। हाँ, इहो बात सही है कहत हो। अलगे बनवा खा और राशन पानी लियौते अहू। लेकिन हमार भतार ना अलगे होए देई ने, हमार भतरो तो वही लायक हो। ओनही लोगन के सुनल, हमार तो सुनत ना है। अपने भतरा के इतना अलगी आई जाई लेके तो हैं। एतने सुनतन तो यहाँ रहित, हम ऐसे रहित कि अपने सबेरे उठ जइहें 10 बजे, ओकरे बाद जाके नहाइहें, बनाए के धर देब तो थरिया भर गटैले खाए लिहें, आ जाके फिर ओलर जइहें। आ कौनो काम कहत, कहिहें ई होत बा, ऊ होत बा, एक तिरुन ना करत। कुल हमही करी। तू तो बने बने देत हऊ, तबे चापे जातन, खूब मोटान जाता हैं। तो का करी, नहीं बनाई तो अपना उपवास करी। तू अपन बने खाई लेवा करा। अब हमहू के लगत है अलगही करे के पड़ी अब। जब अपने करिहें सही रहे। जब अपने करिहें तब उनके समझ में आई। जतने कह के उन्हें देत हई, वतने उ कपारे पे चढ़ी गइलिन, खाली मोटाई गइलिन बस, और कुछ ना। अब ये करही के पड़ी। का हो, आ गयो कान भरे, देवरानी के हमरे बिगड़ावे? जब से तू आवे लागू ना, तबे से हमसे जबान लड़ावता। हाल चाल पूछे आई रहे, पूछतू ने। कहो हो? और का कहत रही? कवन हाल चाल पूछू हा? हम कहे का हो भौजी, पड़ोसन भौजी, हाल चाल ठीक बा? अच्छा, तू कैसन हऊ हम जानत हई। रोज रंग बिरंगी साड़ी पहन के देखावे आवत हू का कि हमरे बाटे? हमरे घरे आवा जिन कर। जब एक दाईं मना कइ दे, जिन आवा कर, तो जिन आवा कर। चल आवा पड़ोसन भाभी, हम तोरे खिए नहीं आउब, ठीक बा? काहे ना ये दीदी? का जरूरत बा आवे के? काहे ना ये? अब आरी बगल के मनई ना आई तो के आई, बतावा? हाँ। हम नहीं आउब, एनकर फाटत है। अच्छा, फाटे ना। हमार बिटिया वाई दिन कुछ ले गेरी, नहीं आए देहू। नहीं आई दू। का उठाए बिटियो मांगल हमारे लगे केउ बैठ जाला, त इनसे देख ना जात। ये चुगलखोरी करा घरे घरे के बात। जाए दो, हमरे घरे आ जाओ कर, हम तोरे घरे चली जावा करा। जनत ना हो, अम्मन कहीं ना, आज खाबू बिहाने उटुक देही। चाटे त रहू। एक दइया हमें कटोरी में पालकी के सब्जी दे दे रहीन और एक दइया हमार भाई आए रहा गुड़ दे दे रहीन। पान दाई ताना मारिन कि लेहे त रहू। पान दाई ताना त नाई मारे रहे। तब कई दाई मारे रहू? हाँ। तोहर मुँहे बतावत मुस्कियात हू। एनसे त मुँहे बेकार लागई बा, जात हई हम अपन ई झगड़ा हाँ, जा, आओ जी ना आजुक बाद। एक माई बाप खोत, 10 को होत आऊ। कहो दीदी, तू कब जाबू? अबही नहीं हो? जाब ना, जात ही बैग वैग पैक करई। जाब तो है क्या? तो जल्दी चली आया ना, हमहू के जाए के बा ना। हाँ, चली आया। जात ही चावल डाल देत ही और जल्दी चली आया, हमहू के जाए के हो। का हो पड़ोसन? का हो? काहे हो तू ना अब हमरे घर आ? ए, तार बड़की जने बोल दीन, एक मारी ना आई। कैसे मांगी इससे? अच्छा सुना। का? हमार भाई आल हन, तनके चीनी दे दे तू नहीं में। चीनी? हाँ। चला दे दे। जानत हो, वह दिनवा तू चली आऊ ना, तो हमार जेठान हमको बहुत डांटत रहे। हाँ, तब का तार जेठान ऐसे कह दिन, एक मारी हम ना ही आइत। तोरे घरे कभऊ ना आउब जा। लेकिन उनसे भयल रहल ना, हमसे तो ऐसे कुछ भयल ना रहल है, तो हमरे किहाँ काहे ना अइबू तू? तो ऐसे है कि ऐसे बोल दे रहे, एक मारी ना ही आए। अरे तो ठीक, हम नान बोले रहे हैं। अरे छोड़ तू कपड़वा, पहले बतियाऊ तू। का? हम नान कुछ बोले रहे हैं? नाही, तू कुछ नहीं बोले रहू। हाँ, तब चला, हम चिनिया दे दा। चला, दे दी। आया फिर ना हमरे किहाँ। ठीक बा। हाँ, चला। चल। कहाँ हो ए? कहाँ जात हऊ? का भा अम्मा? कहाँ जात हऊ दौड़ी? चीनी आनै। कैसन चीनी? नहीं, चीनी दे। कैसन चीनी ओन्हई देत हऊ? जना तोहार बाप गोदाम खोले बाटै, चीनी देवै जात है। एतना दरदिराई ने जातू, अबई गई रहू है, दरदिराई गऊ है। अबई गई रहू दुपहरवा, जेठनिया इनकर का का कहे से। चली हऊ, चीनी देवै जात है। हे बहिनी, तू कथा बते चीनी ओथा मंगाई ना ले तू दुकाने से? अम्मा, हम तो ना कुछ कह रहे हैं। अब भाई आयल हों, ना चीनी रहल तो चली। भाई आई है, हमसे मांगे चाहे न। अब बिटिया पतोह से तू कहे हो धीरे धीरे, धीरे धीरे, कैसन होता हम ताक जिया ओहर। रच्चिंग मांगत हन, दई देब त का होइ जाए? दे देब, अच्छा बोलू तो जी, नहीं तुम्हें लगाओ दू चार पड़ाका। हमसे मांगे होती नहीं, हमसे मांगे होतू, हम देहे होइत। नहीं बिटिया पतोह बगदावत हो, हाँ, ले ले, ले ले कटोरी। जा मत दा। हाँ, न देबै, न देबै। आई हैं बिटिया पतोह बगदावै। चीनी इनकर भाई आई बा। भाई अब बाप आवत बाटे त हमसे मांगे चाहे, हमसे बिना इजाजत के केहू कौनो सामान दिहु ना तो ठीक ना खाए। हाँ, तू ही मालकिन हो। नहीं, तू ही, तोहर बाप मनी ऑर्डर भेजे से। हाँ, तोहर बाप मनी ऑर्डर भेजे से। हाँ, बाप कठार गिराई देहेन चीनी के बोरा, आई रहू चीनी देवई। चली जाऊ कहत हई, हमरे घरे में सामान कौनो दिहू जिन कुछ। हे अम्मा, का? दा दा चिनिया तनी से। हाँ, हमसे मंगबू त हम दे देबै। हाँ, हमसे मंगबू कहबू त हम दे देबै चिनिया। तोहार भाई आवै, बाप आवै, चाहे जे आवै, हमसे मांग कर बचवा जौन पद हउवै। ई बताव, आज त चिनिया आनै बदे ओके कहि दिहू, अउ वही दिनवा आई, उहै आनै आई रही ने दलिया। हाँ। आई रही कि नाहीं आई रही? तो दलिया नाहीं दिहू, हमार मेहमान भुजिया खाए के चला गएन, तो वैसे ही सोचे। तो हम कहे कि हमार मतलब मालकिन अम्मा हैं, तो हम कैसे दे दी? हाँ, तो उ कैसे नाहीं कहे? उ दौड़ी जात रही पीछे पीछे, "चले अरे, कहाँ गए?" ओ, का है भाई? का हवई? हाँ, करू थी नहीं तो वहाँ लगाओ दू पकड़। लगाओ। ए, अपने अम्मा से पूछ के देत रही दाल, तवन नाई दिहिन। और ओकरे बाद तई चोरी चोरी कैसन जात रहे पीछे पीछे, उ तो हम ताक दिहा, और नहीं तो अपन दे दे तू उठाई के। जौने चीज होए तौने उठाई के दे देई। रान परोसी बनाए है। और देख देख जरत रहत ही जेठानी और देवरानी उठा कुल। आई है ने चीनी और शक्कर देवे। हमरे घरे में के सामान कौनो चीज बिना हमरे इजाजत के दिहू जिन। का भा हो? अरे बहिनी, चीनी मांगई आई हईन। एक दिना हमरे आए रहन मेहमान, और दाल मांगई बदे पठाए। जानू, इही के दाल मांगई बदे पठाए, दाल नाई दिहिन, ए नाई दिहिन। और शक्कर ए चोरी चोरी पीछे पीछे जात अरे अम्मा, ई तोहर पतोहिया बड़ी नाकिस बा। नाकिस तो बटवाई आई हमरे देवरानिया से ना चुगली करत है। चुगली करत है। दिनवा हम जात रहे नैहरे, आई कान भराई, एका भगाए बल्कि। हम कहे आजु बात जिन देखाऊ, इन्हन के कन्नी के इतना पटत है। पटत है, पटई आई है। ऐसे समझ के बहरे जात जाई, बिना गांठ जोड़े ना जाई। गांठ जोड़े। हाँ, तहूँ चली जावा करा। देखा। बोला जिन करन, मारब उल्टे हाथ ना, त तड़ाक से मुँह बड़का हो जाए। चोराई चोराई तोरे ये कभौ सब्जी दे, कभौ चोखा दे, हाथ बहुत तेज कभौ आटा दे, जानू। हाँ। तोहर पतोहिए। ई। हाँ। अच्छा, चला। हे खात छलन मनन। दीदी, का का तू बताए ना हो तू? काहे ना बताई? चला, ठीक बाटइ। अब कभौ देखू ना, तो बताओ, तनका टांगई तोरब। हाँ, इनका कब्जा में करा। इनके कब्जा में, कि इनका नैहरे खेत देबै ना, तो लियाई ने आओ तोहई। हाँ, नैहरे चली जाओ ना, खूब बने बने खाबू, खाई लेब, खाई लेब, जो तो। हाँ, मने का ढोलो ताते मर जाते। हाँ, ढोलवा यही तो दबावे जाना थे। ये चुगली करबू। हाँ, ये चुगली अब आना तहूँ के बार चाप देवे, आई जाऊ। आई जाऊ। चापई बहुत जाना थी। देखत हऊ कमरिया हमार। कमरिया। मुड़वा धक रगड़ देब तो मुँह पानी हो जाए। हाँ, अब लगाओ तू दू झापड़, तू तो हमार झोटलवा ऊपर के बाहर वाली चवा खाई दे। झोटलवा ऊपर के बहरिया दो। उतर, उतर भुई। गरम में सही आ जाबू बूढ़ा। खटिया चढ़ के, पलंग पर चढ़ के आई हैं, बैठी है। ए अम्मा। बिटिया पतोह। अबे अम्मा नहीं। हाँ। चिनिया मिल गइल, हम जात ही ना, चिनिया मिल गइल। नहीं, आवा ले जा। अरे, एक आवा। खुदई बा हम मारी थे ना। हाँ। ऐसे वही दिना नाटक का एक जांगर चोरा कहत नैहरे जाबे। नैहरे जाई ही। हाँ। अरे, जाए दे तू। ऐसा बिटिया पतोह ना रहे तब ठीक इन्हन के जांगर चोरावे के रहे ना, तो नैहरे कूदी ही। चिनिया है, देखा, धरे है चिनिया, कुल धरे है। लेकिन ई बा ना, ई चोरी चोरी हमार सामान बहुत, हम देखित नाहीं, ख्याल नाहीं करत हई, लेकिन चोरी चोरी सामान कुल दे जावत। हम खुदे चिनिया धरे है, देवरनिया के मारा चोरा के धरे है। भले धरे तब एका देई त नाहीं। भले धरे इतना, इतना नाहीं, नाहीं, दूधे में नाहीं। हाँ, दूधे में नाहीं के घटकत ही। हाँ, वैसे ही न पचे। हाँ, धई देवा कर। अब हमहू ताला लगाई देब ना। ताला लगाई, चाबी करिहाँ में बान्हे रहा। हाँ, करिहाँ में खे या बिटिया बान्हे रही। तब का बढ़िया। गठई में के जइया सुतत जा। पाई जात मलकिन भाई चीनी दे गई रही। अरे खुलाई रहा, ए खोल दिया है दरवाजवा। उही के मारा दौड़त रही है। हमार अम्मा त ना, हाँ, नहीं, चाबी में, नूने में, दाली में, कुली में ताला ऐंठे। भले ऐंठे है, हमहू ऐंठे है, हमहू ऐंठे। इनका बताई थे ना, त अपने पतोह कंट्रोल में करा। नहीं, इनका करा भाई। बिच्छी अस। बिच्छी अस। रोज किसिम किसिम कहाँ से पावत सड़िए, कौनो भतार पटाए का बहरे हो? पता नाहीं कि भतार पटाए बा कि कहाँ नैहरे ससुरे पावत। इतना तो कमातउ नाहीं है। इतना तो भतार ओकर कमातउ नाहीं है। रोज रंग बिरंगी पहिनता। हमहू बिटिया न पाई त पानी सानी के भराई न देइत नाहीं, धरे रहित है। भले करत हूँ। लेकिन ई पता नाहीं कहाँ पावत है ऐसे रंग बिरंग साड़ी। रोज किसिम किसिम का चूड़ी बदले, चले ना। साड़ी बदले। चले, हम पता लगाई हाँ, थे। पता लगावा। पता लगाई थे, देखी हमार बेटवई देता कि कतौ पठरियाए बाटे। उचित दिहू जी। नाही हम देत हई, तुहूँ धनी हऊ। बतावा, ए चोरी चोरी कतौ शक्कर है, कतौ दाल है, कतौ वह दिन गइन, मुँहई बनाई के चली आइन, हमार मेहमान खाए के नाई खियाई दीन भाई बापे के। भाई बापे के नाई खियाई दीन। मेहमान आई गए, दाल नाई दीन। अच्छा, ई बताओ। हाँ, बतावा। हाँ। हाँ। तै सड़िया कहाँ पावत है ऐसन? सड़िया? हाँ। तार बेटवा भेजत है पैसा, उही जात खरीदी समझू। हमार बेटउआ पैसा भेजत तोके? नहीं, का केहू पटाए है क्या? तोरे नाम से भेजत है का? अच्छा, रहि जो त हम पूछी तो उनके। हाँ, पूछ ले। दहिजरू के नाती, माई माई करत रही, और ओकरे बाद मेहरी के थोक के थोकई पठवत हैं। का तोहई पठाई दे क्या? हाँ, नहीं, काहे के ना पठाई? हाँ। काहे तही पैदा किहे रहे, तही बड़ा किहे रहे? ऐसे बोलत हूँ जैसे पठौबे नहीं करतन तो का। हमार पठवत हैं कि? जब तोके पठवत हैं, साड़ी बेसे बेसे पहिरे तोड़त है, तो हमें कहाँ से पठाई? मंगावा करत हूँ ने। मंगावा करा। बड़ी आई है। बड़ी आई है। बड़ी बड़ी थमई दिन की हूँ। हमसे ना ढेर काम रहा करना, मुड़ी धई देब चली जाब। अरे जा तू हरिया तोहई एहसास, ई बहुत मुड़िए मुड़िए करत है ना, एक दिने एकर मुड़िए हमहीं ऐंठब, तबई ठीक रहे। एकर मुड़ी न ऐंठब जब से ने, तब से हमार मुड़ी न छोड़ी। चलू, देखाई थे तोके मजा। दक्षिण नारी पड़ोसन चक्कर में झूठे पड़े, बुढ़िए झगड़ा होइ गया। एके उनका जेठान मोटकी चुगली कइ देस हमरे बुढ़िए से, हमार बुढ़ी के झगड़ा होइ गया बा। मारा एकदम जीव बिवाई ले हैं, का जरूरत रहा उनकरे हियाँ जाए के चीनी मांगे के? अबे भाई दिनवा हरके न जब पड़ोसी आई रही ते कि हमरे हियाँ से लेन देन जिन कर, आवा जाब जिन कर, तब भी पहुँची रहत है। कहो ए दीदी, वहाँ जाके कौन जरूरत रहल तू चुगली करे कि आग लगाए दिहू? लगाए ते देहे। कवन आग लगाए देहे? तोका मना करे रहे ना, नाई जाए के बा। ओनहु के मना करे रहे ना, उ तो दोगली हबे कि तहू ऐसे ही है। आ हमार दूध पिए के मन करत रहल, चीनी ना रहल, त चल गेली मांगे। अच्छा, चीनी इतना नाई पीबू तबे फोड़ा होइ जाए, कुल मुँहे मुनाई देख तू। अबे भाई दिनवा आई रही, कहे एक माई बापे खोए त जी ना आए, तब बोलैला चली गई चीनी दे। सासू के चोरी चोरी लिया लिए देत रही, तिनकर भरत रहा। हमरे ये सब्जी, यही सब्जी दाल ना पावा, पड़ोसन से जाके मांग ला। मिलत रहल न कहूँ से। हाँ, चाटत रहू ना, भूत परेत दे देत भगबू। हाँ, तो हुआ तो तोहरे ना पचल है, जाए के आग लगा के चली अइलू। हाँ, भले लगाई दे। अच्छा, कुल छोड़ा, ये बतावा, तोहर माई त मर गयल होइहैं। कैसन रे, हमार माई मर गई है, तोहर माई मर जाए? काहे कहत रहू ना, हमरे माई घटका लाग बा, गंगा जल डारे जात है। हाँ, त हमार माई ठीक होइ गइन, कहत रहे, कहत रहे, ऐसे कहबू का, तोहार माई मर गइन? हाँ, हम्मे जाए के रहल है, तो उनके घटका लगल रहल है। और जब हम रुक गइली, तो उनकर घटका ओराई गयल। हाँ, अब जब तू जाए लगबू, तब हमरे माई के तेरही पर जाए, तब फिर चली जा। अब अठवाँ महीना, जब नौवाँ महीना लागे, तोहरे भौजी के सम्हारा बिन कूदबू, तब लगी जाए हमरे माई के घटका। अब तोहरे माई के घटका लगे, आ चाहे उ चली जाए, हमसे ना मतलब है, हम नैहरे जाब तो अब जाब। हमरे बस का ना है कि तोहर लोगन के हम बैठ बैठ चपाई एक एक देखी था ना। हाँ। हाँ, जा तोहर बिटिया रोज पहिले खेलावा। देखते रहबू ऐसे। हाँ, ठीक बा, जा। जा तो अइबे करी। हमार बिटिया होत दे ना, हमार बिटिया होत दे हो। हाँ। पहिले देख लिहल करा। होत दे है। चिल्ला तब ना, चिल्लवावा ऐसे क्या क्या करत आता। ए बिटिया, आई तनी जा खाना खाइल ता। दिन भरे से घूमत आटे बेचारी, खाना पीना नाई खाई ली। खवाई देई खनवा, जब चुक जाए ना, तब समझ में आए। कहि देई खूब ढेर के खाई ले, और इतना लई खपस के धई दे, नुकसान करई। इन्हें बचबन करे, तब जरवा लागे। बिटिया जा खाई ले। कहिला जौन एक बार और झरवा लेवल करा, सही से रहल करा, चोटी कह लेवल करा। ई बताओ, खाना ना खैलू है? हाँ, खाना खा लेवल करा लइके। देखे। ए चाची, खाना एदा। आई गेलू तू? अब इन सबेरे खैले रहलू है ना? रुका, मम्मी बुलावत है, ना देबू। का मम्मी के बोलइबू? रची रची बाती पे मम्मी के बोलावत है, एकदम महतरिया पे गयल हउ अपने, जैसे ऊ है ना वैसे तू हउ। हाँ, तो खाना का करी ना देबू? सबेरे खइले रहनी, पता न केतना खइहें। 10 थरिया दिन भर में खाना चाही। करे के रही तोहर माई ना के एक तनकी हाथ बटाए दे। का भो? का होई का? तो चिल्लात हइन। जैसे तू, वैसे तोहर बिटिया, जौने घरे जाई ना, 10 चूल्हा कराई के साझे के चली आई, सबेरे जाई। एहर आ बिटिया त। बैठ, का कहिन है? कहथिन कि तोहार माई एको काम करथिन का जौन खाना देई? का हो, हमरे बिटिया कैसे कहू है? काव गलत कहे, तनी दीदी बता दे तो, काव गलत कहे? काव करे उ जौन कहिन ऐसे? हम कहे खाना, कहथिन तोहार माई बनावत हिन का जौन देई खाना? कहो, हमार बिटिया खनवा ही भर माँगे से ना, दई दे तू त कट जा तू का? चाची हऊ ना? नहीं त निकार के खा ना सकती ना। काहे निकार के खाई? तोहर बिटिया जई दई आवत है, तई दई हम देइत है। तो हम बना के रखी थे, तब हमरे बिटिया के देत हूँ। और तोहार आदत इतना खराब बा ना, हमरे बिटिया के दाल देबू, ऊपर के पानी पसाई के देबू, नीचे के दाल देबे न करबू। हमरे यस बा कि उहो दे देत है, दूसर के होत ना, तू हो ना पूछत। अच्छा, और तोहार बिटिया सोयाबीन निकाल निकाल बीन बीन खात है। हाँ, त हम बना के रखी थे, तब न खात है। हाँ। जब बनावे जाए, तब ना कहबू, तनी चली हाथ बटाए दे। काहे हाथ बटाई, देवरान हऊ करे? हाँ, खाली खाए खातिर जेठान हऊ, करे खातिर जेठान हमरे बिटिया के ना आजुक बात कुछ कहू जिन के हो, तू नाई कहै वाली। काहे नहीं होई? हाँ, त अपने बिटिया से कह दो, हमसे ना मांगल करे। कहथिन खाओ तो खाओ, लेकिन हमके रख दू, थोड़े लू। अच्छा, इनहु के छोड़ नाई भरत, लड़किया भाई आइन, 76 दाई एउ खइहीं। नहीं, करब त खाब ना 76 दाई। करिहीं त खइहीं ने। अपने तो अलरल रहबू दिन भर, तबो भैंसियन के तरह से एक थरिया खाबू दिन भर में। हमरी दन भगवान इन्हें ना एक दे होतन त का, इनहु के एक बिटिया बा, दूसरे के तबो स्थिति समझती नाई। इतना बढ़िया संस्कार अपने बिटिया के देल है ने कि जहाँ जाए सब सोचे कि हाँ, बहुत कर्तव्य पतोह आइल है। आ तोहार जहाँ जाए ने, जाते सबेरे जाए, साझी के 10 चूल्हा कराए के चली आई तोहरे तर से। कैसे तू हमरे बिटिया कैसे कहि दिहू? 10 चूल्हा का करे कराए? हम अपने बिटिया के राजा रजवाड़े घरे एकलौता खिए करब, न देवरान, न जेठान, न ननद, मियाँ बीबी और बूढ़ा बुढ़ऊ, बस। हाँ, ये ख्वाहिश रखा। हाँ। अब भगवान जेकरे चार ठे देल रही और रड़ुआ रही तब? रड़ुआ का रही? काहे? तो ये अपने कह दे 10 देवरानी जेठानी में ना। करब तो है ये। हाँ। परिवार रही तो कम से कम कुछ होई तो समझी तो। समझी तो। हाँ, अकेले रही तो केहू आगे न पीछे ऐसे परल रही। हमरे बिटिया के देख के तू हमेशा जरबई करत हो की? ना, तू बड़ी जुड़ात हो हमरे बिटिया के देख के। साझे जाए सबेरे दिया बार के तोहार बिटिया आए, देख लिहू। और हमरे के कहता हूँ ना, जाओ तू मदद कराई दिहू ना। हाँ, काहे ना? काहे ना? बना बना बैठ बैठ हुराई सबके, वहू जाए खुराई। चाची माई है, इन बोलत की लाज नाई लागत। एक काम करे ना, ज्यादा भारी पड़े ना, आपन बनवा खावा करे। हमहू अपने बिटिया के एक देख लेब। हाँ, ओकरे खातिर तो तोहरे जांगर हो ही जाई अलगे बनावे खातिर। तोरी के नहीं जांगर चट्टिन तनाई है, नैहरे भागी जांगर चोराई चोराई। हाँ, तबे न सबेरे जब 9 बज जाई तो सुत के उठबू, चाय भइल यो, चाय चाही बेड पे है। जाए दे बिटिया, खाना तू अपने हाथे लई लेवा करा। मम्मी, एक ही बात बताई। चाची अगवा चंडी हइन का जन बरवा इतना कइले थी नगवा। चंडी थबई किहिन चाची, जाए दे, ऐसे जिन बोला कर। टकली थबई किहिन। इही के वजह से ना, या देख, या। बरवा कितना पीछे गवा। ये का त ये संस्कार हो, देख ला, ये संस्कार देलउ ना। हाँ। मस्त, ऐसे देखा कर कुल चीज। हमार बिटिया ना नगद खोए, ऐसे सीखे रहू, जहाँ जाऊ ना, ऐसे बोला करू, नहीं सब तोहे दाब के रखे। हाँ, तब सबेरे जाएंगे, साझे आएंगे। हाँ। तब यही कर। अरे साझा बेला ऐसे जिन कहू रे, निमिक छाहे बैठ के उ फूरत है। कन्नी क्या को भाखत आइन हमरे बिटिया के। गलत ना कहा थी, सही कहा थी, अच्छा संस्कार दा। अच्छा संस्कार दा। हाँ। हेका देतू काहे ना? जौन एकलौता खोजत हूँ ना। हाँ, का भय बिटिया किराई गे का? किलनी चुअत हो देखा। छी, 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 छी। हमार बिटिया के बारे में तेल लगावत रहली, ठीक है? हमरे बिटिया कुछ परल ना। जा बेटा, तू खाना खा ला। जा लेके तू खाना खा ला। जो, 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 तहू खाई ले, चुप जा, जो, जो, जो। बेटा, तू ले ला जल्दी जाए के। जो, जो, जो। हाँ, देखा, करे खातिर ना तनी करवा दिया, खाए खातिर जो, जो, जो। देखे में तो बड़ी सीधी हऊ। सीधी थइबे करी, जलेबी के तर से हम सीधी हई। बा, जलेबी बहुत सोझ होत है ना। और का? इतना ही जानत हो तू, तीही न रह तू, चला। वो तो हमहू जानत हई, इतने जानी तो तोरे ऐसन बुलडोजर जेठान नहीं मिलती। भगवान करे टीबियाइ जा तू, इतनी दुबराइ जा ना, हमें बुलडोजर कहत है, दुनो बेला दुइ चम्मच घी खात है, मोटाई बिदे। तबहु ऐसे सुटुक्की भरे के बा। ऐसे ही, ऐसे एकर बिटिया के जरा पोलियो मारे लकवा, ऐसे, ऐसे डगर डगर कइ चलत है। हमार बिटिया देखा भले पातर बा, एकदम छरंगी, का मम्मी, का मम्मी, पढ़े लिखे में इतनी तेज तड़ाके न करी कि नहीं ना घपोच्चड़। अपने बिटिया के न राजा खिए बियाह करे त कहा, जरबू तू माई जरबू।